Hello, hello. Hello, hello, आवाज ना जात बाटे का? अरे, के बोलत बाटे? कलुआ के अम्मा? अरे हाँ, नमस्ते जीजा। अरे, हम त कलुआ के अम्मी बोलत बाटे। अरे नमस्ते, नमस्ते मेरी साली। और घर परिवार सब कुशल मंगल? हाँ, सब ठीक बाटन। तू बतावा, तू ठीक ठाक बाटा कि नाहीं? अरे हाँ साली जी, बस तोहार कृपा बाटे, गुजरत बा हमार जिंदगी। अरे जीजा जी, तू ऐसन कैसे बात करत बाटा? अरे एम्मा हमार कृपा का बाटे? अरे कृपा तो भगवान के होत है। अरे सही कहत बाटू साली जी, लेकिन एक बात है, हम तो भगवान के कृपा से ज्यादा अपने साली के कृपा मानित है। चला ठीक बाटे जीजा जी, ऐसे मानत रहा। ई बतावा हमके, तू फोन कैसे कइ देहे हमरे पास? अरे फोन का कइ देहे साली जी, अरे यही मान ला कि हमार तोहार वही पुराना बात याद आइ गए, यही के मारे लगाए दिहन हम। पुरानी याद? अरे हाँ हाँ, जौन पहिले जब तू कुंवारी रहत रहू, हमरे घरे आवत रहू, 6-6 महीना रहत रहू, वही सब बात याद आइ गए। हम सोचन लगा के तनी के हाल समाचार ले ली। अब त तू त लगौबे नाही करतू। अरे जीजा, तू समझा करा तनी के हमार बात। पहिले के नैया अब हमरे पास उ टाइम कहाँ रह गया? अब त हमार शादी बियाह होइ गवा बाटे, अब पहिले के नैया टाइम कहाँ मिलत है अब? अरे उ त हमके पता बाटे कि घर गिरस्ती में जे फंस जात है ना, ओके कहाँ टाइम मिलत है। लेकिन हमरे मन में एक बात चलत है, कहा तो हम पूछ ली। अरे जीजा जी, अब तुहू ऐसन ऐसन बात करत बाटा, अब साली से इतना बात छिपौबा तो कैसे काम चली? अरे हमके विश्वास नाही होत बा, हम जानत बाटी ना कि तू मना कइ देबू। यही बात पे तोहरे हमें गुस्सा लगत है। ई बतावा, आज तक हम तोहर कोनो बात मना करे कि आजे हम मना कइ देब? बतावा तोहरे अंदर जौन मन में होए। हाँ तो ऐसन करा, पहली बात तो हमके एक गाना सुनाइ दे तू। अरे कौन गाना गावे के बाटे? हम पहिले तोहरे घरे जब आवत रहे तोहे सुनावत रहे, हम गनवा भूल गई बाटी। अरे कौन गाना हवे, याद करावा हमके। अरे वही गाना, जौन गाना तू इंजन पे चढ़े के बाद सुनावत रहू। जीजा उतार दो तुम हमें अपने इंजन से, जीजा उतार दो तुम हमें अपने इंजन से। अरे ठीक बाटे साली जी, अब हम फोन रखत हैं। अब तो हमार पूरा के पूरा दिन बहुत ही कुशल मंगल से बीती। अरे ठीक है, ठीक है, रख दियो, बाद में फोन करा जरूर। अरे ठीक है साली जी। जीजा के चक्कर में सब्जी, चावल, रोटी सब के सब लेट होइ गए। अरे उ सब छोड़ा कलुआ के अम्मा, अरे उ सब तो मान ला होते रहे। अरे कम से कम तो जीजा से तो बतिया लूहू। अरे उ सब छोड़ा, हमके ई बतावा तू कब आइया कलुआ के पापा? हरामजादी नहीं तो, पूछत बाटू कि कब से आइ गवा बाटी। जब से तू फोन लगा के बतियात बाटू, तब से हम पीछे खड़ा होके सुनत बाटी तोहार पूरा के पूरा स्टोरी। अरे हाय मैया, अरे शर्म ना लगत तोहरे? हम बतियात बाटी, तू खड़ा होके सुनत बाटा पीछे। अरे उन त हमार जीजा हैं, जीजा। अरे तोहरे हम भड़ुआ जीजा के अच्छी तरीके से हम पहचानित है कि कैसन उन बाटेन और कैसन उनकर नीयत बाटे। अगर ई बात हमके पहिले पता रहा होत न, तब तो हम तोहसे सदिये न करे होइत। बात? अरे काका, कौन सी बात जौन कहत बाटा तू? अच्छा, अबहीं ख्याल ना आवत बा तोहरे कौन सी बात? जौन फोनो में बतियात रहू, कहत रहू कि जीजा हमके इंजन पे बैठावत हन, अरे वही बात। अरे नाही कलुआ के पापा, अरे ऐसन कोनो बात नाही है। अरे उ तो इंजन वाला के गाना निकला है, अरे वही हम गाना सुनावत रहन और कोनो गलत चीज थोड़ी ना है। हाँ हाँ, सही कहत बाटू। तोहरे जीजा तो फिल्म के डायरेक्टर बाटे न, जौन उनके गाना सुनावत रहू, फिल्म के शूटिंग करत रहू तू, जौन गाना सुनावत रहू, बहुत बड़ा डायरेक्टर बाटे न उन। हमके तो कबहूँ ऐसन गाना तू ना सुनाओ। अरे तो तू आज तक हमसे कबो कहा है का गाना सुनावे के? ले, ऐसन बात बाटे तो सुन ले। अरे आपन मुंह न खोलो, हम बता देत बाटी, ना तोहार हम जबान खींच के निकाल लेब। आज तो हमके पता चल गवा बा ते कितनी बदमाश ते लुगाई बाटे। आज न हम तोहार तोड़ाई कइ दिहे न, तो हमरो नाम बनवारी नाही। अरे कलुआ बाबा, अरे छोड़ो, छोड़ो कलुआ पापा, अरे गला हमार काहे दबावत बाटा तू? अबे तो तोहार हम गला दबावत बाटे, अबे मारो डालब तोहे। बतावा, सुबेरे सुबेरे खाना पीना ई सब ना बनावे के जीजा से बतियात बाटू तू। हमके तो लगत बाटे आज तो पापा मम्मी के स्वाहा ही कइ देइहें। स्वाहा करे से पहले चली अम्मा और बाबू के बताइ दी, नाहीं तो मैटर बहुत गड़बड़ाई जाए। कलुआ के पापा, हम कहत बाटे छोड़ दिहा हमार गर्दन, नाहीं तो ठीक ना खाए का, जान लिहा। कइयो दिन से हम देखत बाटी तोहार ई ड्रामा, सोचत बाटी अब सुधर जाए, अब सुधर जाए, लेकिन देखत बाटी सुधरे के तो कोनो नामे निशान नाहीं बाटे इनकर। तो का ऐसे हमार गर्दन चाप के सुधार देबा हमके? अरे तैसे दबाए थोड़ी ना रहब, तोहे तो आज हम दबाए के ऐसे स्वाहा कइ देब, न रहे बांस न बजे बांसुरी। अरे बनवारी, अरे का बात होई है? अरे जौन तू बहू के गर्दन ई तरीके से दबोचे बाटा, ई बहुत गलत बात है। अरे छोड़ दे, छोड़ दे, अरे ऊ मरिया कि जिए? अरे तू बीच में ना आवा, हम बता देत बाटे, हम एकरे साथे रहत रहत बहुत हम उबियाई गवा बाटे, सोचत बाटे कि अब हमके छुटकारा मिल जाए एसे। अरे रुक जा भइया बनवारी, रुक जा। अरे ई तरीके से तू ओकर गर्दन दाबे बाटा ना, अगर कहीं मुश्किल से अगर ओकर जान निकल गया तो जान लेहा पूरा के पूरा जिंदगी जेले कटबा तू। दहेज प्रथा के अगर एक्ट लग जाए ना तो जान लेहा पूरा तोहार सात पुश्त यहीं जेलिए काटत रह जइहें, घर दुआर पूरा के पूरा बेचाई जाए। अरे हम का बताई, एसे तो हम बहुत परेशान हो चुका बाटे। अरे हम एक महीना देखत बाटे, रोज ही अपने जीजा के लगे लगाए लगाए फोन बतियात है और घरे के एक्को काम करत नाही। अच्छा अच्छा, जीजा के चक्कर चलत बाटे इनकर। अरे उ तो हमहू के पता बाटे, जीजा और साले के प्यार तो बहुत गहरा होत है। यही के मारी कहत रहे तोके हम कि एके घरे और बाहरे के दुइ के दुनाहो काम दे दे, ताकि हमेशा बिजी रहे। जब बिजी रहे तो कैसे बतियाए? लेकिन तू तो हमार बात मनबे नाही करू ला, ना मानत रहू ला, भोगा तू अब। अरे तुहिन लोग बतावत जा, अब ऐसे हरकत करिहैं तो गुस्सा आए कि ना आए? अरे सही कहत बाटे, यही एके हम बहरवा के कमवा दे देहे रही होइत, घरवा और बहरवा कमवा करत न तो एके बतियाए केतना मौका ही नाही मिलत। लेकिन का बताए, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। अरे हाँ हाँ भाई, जब ऐसन हरकत करिहैं तो गुस्सा तो अउबे करे। अरे जा दे बनवारी, अरे ई बहू से होई गवा गलती, अब कभो न करी ऐसन गलती। अरे तू गारंटी लेत बाटो कि बात ओत न करे? हमें एकरे मुँह से सुने के बाटे, पहिले से कहवाई दे। अगर ई कहे नाही हम बात न करब, तबे आज एके हम छोड़ब, नाहे तो आज एके हम किता खत्मे कइ देब और किता अपने घर से एके हम निकालिन के रहब आज। अरे बहू, अरे कह दियो कि बहुत बड़ी गलती होइ गया हमसे, अब बात कबहू नाही करब। ठीक है, ठीक है, अब कबहू नाही हम बात करब। चला ठीक बाटे, ई बार तो तोहके हम छोड़ देत बाटे, लेकिन अगर ई हरकत एको बार हम और करत पकड़े तोहे न, फिर तब समझे रहो, किता तोहे हम दाब के ही मारिन देबे और किता घर से बाहर निकालिन के छोड़ब तोहके।